बेटवा, कहाँ से आवत हा? का करत रहा? कहाँ गए रहा? सुबेरन से खेलत हा, खाए पिए के फिकिर नाहीं तुहैं। हम तो बेटा सुबेरे से कामे धामे में लाग रहन, अबहीं की तनिक काम धाम निपटाए के बैठेन। हम कहन लाओ देखी का हाल चाल यह सबका, आवत जाए वालेन से रस्ता में चार गाल बतलाई पूछी, तो तुहार पता ही ना, तुहैं हेर हेर थकी गएन, ना तुहैं खाए का सुधिया, ना पिए का सुधिया, सिर्फ खेले और घूमे से मतलब रखा। पढ़ाई लिखाई तो पहिले न ताखे धइ दे रहे, बस घूमा खेला, कहूँ लेहे मोबाइल कोने में बैठा होब्या, कहूँ लड़कन साथे गेम खेली रहा होब्या। हे अम्मा हे, हम कहूँ घूमे खेले ना ग रहन, समझू कि ना, हम यही घरा में रिसियान डहेरिया के पीछे लुकान रहेन हे। काहे के लुकान रहे बेटवा, काहे रिसियान रहे हा? तू हमरे आँख के तारा है, तुहिन हमारे एक अकेल पूत, बड़वा पूत हा, और तुहू रिसियान रहबे आधे टाइम, तो हमार कैसे गुजारा होए? बतावा का बात यह, का चाहत है हमार लल्ला जौन इतना रिसियान हा? वो डेहरी के पीछे काहे लुकान रहे? कीड़ा बीछी कुछ काटी ले, छुई ले, बतावा का बात यह है? हम तो तोका लल्ला कुछ कहबे ना भएन, केहू कुछ कहिसि का घर में जौन तू रिसियान है? तोका के रिसियाए पर मजबूर कीसी हमार लाल? बतावा फिर हम ओसे चली मुकाबला करी। आ का बात यह, कौने चीज के कमी हम तुहें छोड़े जौन तू रिसियान है? हे अम्मा, केहू हमका कुछ और ना कहिसी, हमार ना जौन है बप्पा से भय बा लड़ाई। बप्पा हमका बहुत परेशान किहे हैं, हम जौन कही थी वह देते ना, करते ना, हमार एक्को सुनते ना, और उन्हीं के जाती हम रिसियान ही। हमका पता रहा कि वह जौन है निबहुर काटा जौन है वह कह सकत है। हमार एक्कै ठी आँख ही वह ही फोरे डारत है, एक्कै लड़का कहीं ना कमाए खवाए पावत है, एक्कै के फरमाइश ना पूर कर पावत है। हमें का दे, हमें का सजावे समावे रे, एक औलाद कहीं ना पाली पावत है हमरे। चला अब्बे देखी थी, आवे, आवे तब बताई इनके। तू रिसिया ना, चला तू खा पिया, तोहार स्वास्थ्य खराब हो जाए, उनसे तो हम निपटिन लेबे। हे अम्मा हे, हमका ना उनसे 1000 रुपया देवाए द्या, हमका वीडियो गेम खरीदे का है अम्मा। मोर अम्मा, हमरे सब दोस्तन के लगे बा वीडियो गेम, और हमरे लगे ना बा, देवाए द्या प्लीज अम्मा, देवाए द्या। 1000 रुपया कौन बड़ी बात है? अब्बे देखा, अब्बे बुलाई थी इनका, कहाँ आहा ये नदीगाड़ू? यहाँ आई गए। एक बात बतावा, तोसे एक लड़का ना संभरत है, कौनो हमरे चार छा आँखिया, एक लड़का अगर कुछ मांगत है तो तू एक लड़का का रिसिवाए रहत है, आधा टाइम बिना खाए पिए देखा डंडी या सोन चला जात है सुखान, तुहें आँखी से चिता ही ना परत कि हमार लड़का का चाहत है। हम काहे रिसिवाए देहेन तोहरे लड़कवा का? हमका काहे के इल्जाम ठोकत रहत हू? हाँ, और के रिसिवाइसी? त आपे रिसिवाए हैं हमका। हम आपसे 1000 रुपया मांगत रहन कब से वीडियो गेम के ताय काल परसों से, तो देहा हमका? ना देबे तो ना खाब, ना पियब, ना जौन है काम कहा करब, ना पढ़ब, ना लिखब। हाँ, ओका दे दे, ओका दे दे 1000 रुपया, वो अपन वीडियो गेम लावे और खाए, खेले, पढ़े, लिखे, ओका दे दे। हमरे पास ना 1000 रुपया है, ना हम वीडियो गेम खरीद के दे पाउब, ना हम खेलाए पाउब। हमें यह मार्च का महीना है, एमा कटनी पिटनी बाझी है, हम ओहमा खर्चा करबे। हमें कापी किताब खरीदे के, लड़का के एडमिशन करावे के, हमरे बस के नाई है। चाहे तू दुनो जने माई पूत खुश रहा, चाहे रिसियान रहा, हमरे पास नाई ना, ना हम दे पाउब। तो तू दून ना दे पाइबे, तो हम दुनो जने जात ही, हम अपने नैहरे लेहे अपन लड़का जात ही, वहीं रहा, वहीं से उ करबे। बिल्कुल जा, अब्बे जा, वहीं घर खाली करा हमार, जा, हमें कौनो एक टेंशन ना है ना, हम पैसा दे के लड़का ना बर्बाद कर पाउब, हम बढ़ावा ना दे पाउब, तू सब अब्बे जा। देखत हा भैया लोग कि यह लड़का जिद करता है तो लड़का जिद करता है, महतारी उनके सपोर्ट करता है, तो ऐसा आप सब समाज में ना करें। लड़का अगर जिद करता है तो नादान है, ओका समझावे के कोशिश करें, ओके साथ दे के ओके बढ़ावा ज्यादा ना करें।